का रे दहिजरा पुतवा, का रे, कै दिन होइगा नाई नहाए रे दोखिया कोढ़ियवा, कै दिन होइगा नाई नहाए? मैलिया वैलिया छोपा बा रे, कै बरिस का लागत है, कै बरिस ते नहाए नाई रे, कै बरिस ते नाई नहाए? छोड़ दे अम्मा, छोड़ दे, छोड़ दे, हम नाई नहाब अम्मा, नाई नहाब, छोड़ दे अम्मा, छोड़ दे। का हो ललका, का करत हो? काहे कलबुगुआए हो, हाँ? का करत हो ये? अरे जिज्जी, नाई जानती हो? अरे हमार बड़की जिज्जी, कै बरिस होइगा नाई नहाए, हम्मे लागत है कि एक साल होइगा नाई नहाए। मैलिया ऐसे छोपा बा हो, छोपा बा मैलिया, बताओ, ले घिना लागत है, गन्नात है, जब बिस्तर में आई जात है समैया, तो उल्टी होइ जात है, उल्टी। एका नहवावत है, नहवावत ही, नहात नाई बा दहिजरा के पूत, एका भगवती माई ले जाए। हाँ। रुक जा कलुआ, हमहूँ आवत है, आज ते नहाए के रहबे, ते नहाए के रहबे, आवत ही, हमहूँ आवत ही। अरे बड़की अम्मा, बड़की अम्मा, तो हम ना कही तो ना नहवावे, ना नहवावे, ना नहवावे, बहुत ठंडी बा, बहुत ठंडी बा अम्मा, बड़ी होती है अम्मा, बहुत ठंडी बा, ठंडी बा। अरे दहिजरू पुतऊ, रुक जा, आज तुहें हम नहवाए के रहब। कैसे तू नहाबा ना, आ? कैसे तू नाई नहाबा? हाँ, गउँवा भर तो तुहें थूकत हिन कि कै साल होइ गए कलुआ नाई नहाए, जब तू करिया है, मुँह देखे लायक है ये नाई बा। एक तो मैल से पाए रहत है, अब मैलिया छूट जाए तो कितना सही होइ जाए तू, हाँ? कौनो हीरो से कम लगबा, लेकिन तू खुदे घुरऊ खान बना रहत है दहिजरू पूत। हाँ। अरे ललका, एका आज पटक पटक के नहवाओ तो जरूरे, चाहे जौन होइ जाए। हाँ, ये अपने दादा खान होए ना, एकर दादा ऐसा नाई नहातिन बड़के, जिनको पापा 10-10 दिन बीत जात है नाई नहातिन, और खिचड़िया बिना ताहत हुए नाई नहाए रहिन। आज एका पटक के नहवाओ, चलो एका। हाँ, नहवाओ ललका, नहवाओ। अरे अम्मा, अरे अम्मा, तू ना नहवाओ, ना नहवाओ, ना नहवाओ, ना, मर जा, ए ठंडी, मर जा, मर जा, हमार तबीयत खराब हो जाई। हमरे कांपत लागत बा, कांपित बाटे रे बाबू। ना नहवाओ, ना नहवाओ अम्मा, ना नहवाओ, ना नहवाओ ना, हम छोड़ के भाग जाब गउँवा का, हम छोड़ के भाग जाब, गला तोड़ बजा लो अम्मा, ना नहवाओ अम्मा। कहाँ जाबे रे गउँवा छोड़ के, हाँ? कहाँ जाबे ते? एको पैसा कमाए न कौड़ी, दिन भर लत्तई करबा, यहाँ वहाँ चुगली खोरी करबा। तू कहाँ जाबा? तू घरा छोड़ के चली जा और तू रहा, लेकिन आज तो तुहें नहवाए के हमहू ललकी जरूर है, आप चाहे जौन तू कर डाला। अरे तोहरे लोग महतारी हो कि कसाई हो, हाँ? कलुआ के बेरहमी से नहुआवत बाटू, इतनी ठंडी बाटे, हाँ? हाँ? तबीयत खराब हो जाए कि नहीं कलुआ के, हाँ? हाँ? बस रहे दो, बहुत होइ गए। हाँ, हाँ, सुखे भैया, सही कहत हो। एतना तेज ठंडी बाटे, बताओ, हाँ? और कलुआ के ठंडी लागी, तबीयत खराब हुई कि नहीं, हाँ? हमरे बच्चा के बताओ, केउ कामे आई, केउ कामे आई, हाँ? तबीयत खराब होइ जाई, हाँ? काहे नहुआवत हो तोहरे लोग भाई? ई काम अच्छा बात नाई बाटे। ऐसन बा बड़कनू, बीच में तू तो बोल्या ना, 10-10 दिन होइ जात है नहात्या नाई, और उहे असर हमरे कलुआ पे आई है। हाँ, उहो नहात नाई 10-10 दिन, एक एक महीना। हाँ, जैसे कि तोहरे लोग यहाँ से चला जाया, और आज तो कलुआ नहाई चाहे जौन होइ जाई। हाँ, कहो झिनकुआ पापा, तुहें तो समझावे के चाहिए हो, हाँ? तू चढ़ाए है कलुआ के, हाँ? लेकिन तू लोग चढ़ावा चाहे जौन करा, कलुआ आज नहाई तो नहाई, आज एका पटक पटक के नहवाए, चाहे जौन होइ जाए, चाहे घरा छोड़ दे, चाहे दुआरवा, चाहे भाग जाए, का भगवती माई लूट ले जाए, हाँ? ई कै दिन होइ गए नाई नहाइस, गन्ना और झाँक आवत बा, इतना दूर से गन्हात बा। एका बतिया जाने रहू ललका, अगर हमरे बेटउआ के तबीयतिया खराब होइ गए और कुछ होइ गए, तो तुहें हम छोड़ देबे, भगाए देब घरा दुआरवा से, एका तू जाने रहू, समझू? तोहरे इतना हिम्मत नाई बा, हाँ, कि तू हम्मे घरा से भगाए देबा। हाँ, तोहरे बाप पूत दुनो जनी भगाए देब घरा से और जाए कोई खरहनवा में रहा खेतवा में। हाँ, मने बताओ, लक्ष्मी जी घरे बास करिहे, जे एक एक महीना तुहू ना नहाओ, उहे सीख अपने बेटउआ के दे दिए हो। तू एक महीना ना नहाओ, 4 महीना नाई नहा। दोनों जनी तब तो घरा में गरीबी छाए बा, भीख मांगे लायक होइ गएन। हाँ, इहे गंदगिया से तोरे सब नहाते नाई। आज तो ना नहाए के बाय, चाहे जौन होइ जाए। सही कहे रे ललकी, सही कहे। यानी कि लोग बड़ा उ जानत हैं कि हमरे सबका छोड़ देइहें तो हमरे सबका चली नाई। हाँ, ई नाई सोचन गाड़ी हरदी नाई लागी जो छोड़ देइहें, दूसर बियाह नाई होई, एक बियाह कौने वत्तुस होई गए, होई गए। ये दोनों जनी के बियाह ना होई, गाड़ी हरदी ना लागी। हमरे झिनको पापो ऐसे कहा दिन तुम्हें छोड़ देब। और छोड़ दे, हमरे सब तो हीरोइन है, हमरे सबका 72 लिखे मिलिया। इनके सबके मुँह में चिरई नाई आई है झाँक के एक ठू। हाँ, कौन वे हैं इनके लोग? हाँ, हमरे लोग वाल रहन की पूछ लिहन। आपन मुँह शीशम देखे बाटू तोहरे लोग, हाँ? शीशम देखे बाटू? हीरोइन हो तोहरे लोग, हाँ? हीरोइन हो, हाँ? गाँव में जात हो तब पिछवा कुल जौन लुखरवे होत हैं, तोहरे लोग का हँसी मजाक उड़ावत हैं, हँसी मजाक, समझू? भैंस जैसन बाटू, हाँ? एक मिली भैंस लागत है, एक मिली चुड़ैल लागत है। हाँ? हाँ? जाके फिर से मुँहा में अपन शीशा से देख ले कि कौन मेर तोन है, समझे? अइसन बा झिनकुआ के पापा, बतिया म तू उलझावा ना हमरे सबका। आज तो इन्हें कल्लू लथेर लथेर के नहवाइब, नहवाइब आजे नहाए। अब तो ये ठंडिया में मरी जाब लागत बाटे आज। आज हम्मै केउ नाहीं बचा पाई, केउ नाहीं बचा पाई। अरे बड़के दादा बचाइ लो, अरे पापा बचाइ लो, कैसो बचाइ लो। ई दुइ ठो भूत हमरे पिछवा लाग गए बाटे, दोनों चुड़ैल होइ चुकी लड़के लोग पे। लागत है बड़की अम्मा अम्मा पे कुछ लपटियाइ गए भूत वूत, आज हमरे पीछे पड़ी है बाटी। ये ठंडिया इतने जाड़न के नहुआवत है अपने लड़का के, बताओ, तनिका बताइ दो, चुड़ैल लाग गई लागत बा इनके। हाँ। अरे कलुआ, नहाए ले, तोरे हाथे के पानी नाहीं पी केउ रे, तोरे हाथे के पानी नाहीं केउ पी। हाँ, मैल छोपा बा देही भर। चल नहा, नहा, चल नहा, चल नहा, दहिजरा पूत भगवती माई ले जाए तोका। उच्छिन हो जाते, नहा, चल नहा, चल नहा, चल नहा। देखा भाई बहन, हमरे न्याय तोरे लोग नाय करा। हाँ, तो लोग नहाए के रोज आदत डाले रहा करा। आज हम साल साल भर में एक दाई नहुआई जात बा, तो हमें बहुत जाड़ा लागत बा। हमार तो तबीयतिया खराब होइ जाए, डर लागत बाटे। लेकिन तोरे लोग नहावा करो, हमरे न्याय गंदाव ना करा करो, नहीं तो ऐसे तोरे लोग के अम्मा कहूँ पकड़ के नहुआवे लगी है दादा। तो का होई, हमरे तो बहुत ठंडी लागत बाटे। हाँ।